सीताराम, सीताराम, सीताराम। अरे केउ बा बच्चा? ए बच्चा, अरे केउ बा? सीताराम बच्चा, सीताराम। अरे हम कहे, कहाँ बाटेन? रुका, रुका, 1 मिनट रुका। अरे दुलहिन सुना, ए बच्चा। ला। अरे ई का है बच्चा? बिच्छा। अरे बच्चा, हम बोलत है, आप सुनत नाहीं हो, चली गऊ तिनिक के। अरे हम भिक्षा लेवे वाला आपके लागत है? हम तब का है? भिखारी ना है बच्चा। तब का है? तब का है? अरे हम पंडित जी है, हम ये घरे गुरु है पुरान। कहाँ बाटेन हो? ओ नाहीं हन, ड्यूटी बाटेन। ड्यूटी? आप हमें ना चीन्हत हईन? नाहीं, हम तो ना चीन्हत हई। कई साल हमका होइ गया है, बहुत ही बढ़िया आदमी उ सब रहन, तोहरे ससुर रहन, उनहू बड़ा निक आदमी रहन, हमसे जान ले कि बड़ा अच्छा उनकर जान पहचान रहा, बड़ा इज्जत करत रहन। अब यह या आजकल के नए जमाने का आप सब न चीन्हत है, न जानत है, पंडित गुरु कैसे इज्जत बात कही जात है, बतावा, आप हमें भिक्षा लाइके देत हू। देखा, तू चाहे जवन हो जाने, ई ढोंग ढकोसला हम नाहीं मानित। ई रंगाई के चला आया है, बाबा बन के, पंडित बन के, के जाने तू का है? कब तक अइहैं हो? ओ नाहीं, उन्हें रात हो जाए आवे में। तोहसे बेटा बहस कइ के कुछ मतलब बा ना बच्चा। अब तू तो सभे हमका भिखारी समझत है, बतावा। और ई घरा में कैसन न कतौ मंदिर, न कतौ पूजा पाठ, एक फोटो ना, इतना पूजा पाठ पहले होत रहा, का भा कुल? देखा, हम भगवान के मानित ओनित नाई। देखे है का भगवान के? भगवान के देखे? हाँ, कत्तो तोसे मिला रहन भगवान? अरे बेटा, आप भगवान के नाहीं मानतू? नहीं, हम भगवान के नाहीं मानित। भगवान में आपके ससुर जी से पूछ लिहू, कितना बेचारू इज्जत बात करत रहन, हमार अपने पति देव से पूछ लिहू, बहुत सम्मान करत रहन, भगवान में इतनी आस्था विश्वास रखत रहन, हर महीनवा पुण्यवासी के सत्यनारायण भगवान के कथा सुनत रहन, बाभन के दान देत रहन, बहुत ही संस्कारी और बड़ा ही अच्छा आदमी रहन। और आप सबके तो आजकल पता ना का होइ गए बाटे कि जब आप ही सब ऐसन बात करबे, आप ही सब नास्तिक बन जाबे, तो बाकी समाज जौन आज सनातन धर्म के ऊपर सवाल खड़ा करत बा, उ सब का कहिहैं? बात तो सही है। कहो बच्चा, ई बतावा, आप भगवान के ऊपर सवाल करता हो कि भगवान के देखे हैं? हाँ, देखे है, कतो मिला है भगवान। अच्छा, आपसे कुछ प्रश्न करे चाहित, आप बुरा न माना तो। पूछा। आप सांस लेत हो? हाँ, लेत है। तो सांस जब लेत हो तो सांस आप कहूँ देखे हो? नहीं, देखे तो नहीं है। तो बिना सांस ले आप जिंदा रह सकत हो? नहीं। तो जब सांस के आप ना देखे हो, लेकिन उस सांस से तू जिंदा रह सकत हो, तो तू कही हम सांस ना मानी, सांस लेब छोड़ दे। बात तो सही है। हवा के देखे बा? नहीं। हवा खाली महसूस किया जा सकत है, भगवान के महसूस किया जा सकत है। कलयुग में भगवान साक्षात ना है, निराकार है, लेकिन एका समझे के कोशिश करा बच्चा कि आप सब पंडित और ब्राह्मण घर में जन्म लेके अगर यही तरीके से बात करत जाबत, बाकी समाज तो ऐसे हमरे सब पीछे पड़ा बा। बात तो सही है। बहुत गलत बात है बच्चा, ऐसा ना करे के चाही। सनातन धर्म आपन सबके आगे बढ़ावे के नाते हम सब रात दिन एक केहे बाटी, सन्यासी जीवन जियत ही। बतावा, आजकल सब भगवान के राम के लीला के बिना एक पत्ता तक ना हिल सकत। प्रभु नारायण सब उन्हीं कुल हैं, बिना उनके एक तिरिन हर सुहान ना, कण कण में भगवान वास करत हैं। अच्छा। समझू बच्चा, ये बहुत गलत बात है। आपके हम एक उदाहरण दे, एक ना, हम आपके 1000 उदाहरण ऐसन दे सकी थे, भगवान साक्षात हैं धरती पर, उनका पूरा सबूत दे सकी थे। समझू? एक बात और आपसे पूछत है। पूछा है। कि प्रेम के आप परिभाषा सुने होबू, जैसे कि आप अपने बच्चा से प्रेम करत हो, अगर लड़किया थोड़ी देर के लिए ना दिखात, तो लड़किया कैसे मोह लागत है, कैसे छटपटियात है आदमी, और वैसे जैसे तू छटपटियात, वैसे लड़किया छटपटियात है। ई जौन लगाव होत है, एकरे बीच में जौन कनेक्शन होत है, ई दिखात है? नहीं। दिखात ना है, लेकिन महसूस होत है। बात तो सही है। ई सब भगवान की माया है, भगवान की लीला है बच्चा। महाभारत काल कितना पुराना है, 50,000 साल पुराना इतिहास, लाखों साल पुराना इतिहास। आज जौने मैदान में युद्ध भा रहा महाभारत के, वहीं के जौन हथियार, औजार, भाला और कंकाल, हड्डी टुकड़ा मिला बा, ओका पुरातत्व विभाग जब ओका साइंटिस्ट ओका जब शोध केहेन है, तो पता चला कि जितना महाभारत के जितना साल पुराना इतिहास बा, उतना ही साल पुराना वो ओकर साक्ष्य मिला, उतना ही साल पुराना वो औजार है। ऐसी सबसे बड़ा सबूत मिला द्वारिकाधीश जौन महल भगवान के समुंदर के अंदर मिलत है, उहूँ पुरातत्व विभाग वाले जब जांच किहेन तो वो पता चला जितना पुराना कृष्ण भगवान के इतिहास है, उतना ही पुराना वो समुंदर में डूबा महल है, समझो कि लेकिन हम कबो पढ़े तो नाहीं है कतौ। तो बेटा, यही तो कमी है। अगर नहीं पढ़े हो बच्चा तो पढ़ो, ज्ञान लो। बिना ज्ञान के, अज्ञानतावश अगर आप कुछ भी टिप्पणी कर रहे हो, ये तो बहुत भारी पड़ेगा, बहुत ही गलत है। आप भगवान के ऊपर प्रश्न कर रहे हो। ठीक है बच्चा, पहले अगर नहीं पता है, ज्ञान नहीं है तो ज्ञान लो, पढ़ो, खुद भी शिक्षित हो, अपने बच्चों को भी शिक्षित करो, सनातन धर्म के बारे में उनको ज्ञान दो। बिना ज्ञान के, अज्ञानतावश कोई भी गलत टिप्पणी, भगवान के ऊपर प्रश्न मत करो, नहीं तो ऐसा लोगों का हाल हो रहा है। राम मंदिर के ऊपर खिलाफ केस लड़ने वाले वकील, 17 वकील कैंसर से मरे हैं। ये सबसे बड़ा सबूत है भगवान का। भगवान ने उनको सबक सिखाया है कि अगर हम नहीं होते तो आज तुम्हारी ये दुर्दशा नहीं होती। इसलिए भगवान के ऊपर प्रश्न कोई मत करो बेटा, बच्चों को भी शिक्षित करो अपने, ठीक है बेटा? अच्छा गुरुजी, हमसे बहुत बड़ी गलती हुई है, हम समझ ना पाए। अब हम पढ़ब और अध्ययन करब हर चीज के। अच्छा, आप आवे, थोड़ा पानी उनी पी ले। नहीं बच्चा, बहुत बढ़िया, आपके समझ में आई है, हमें तसल्ली मिल गई, हमें पियास ना लाग, असल में हमका लेट होत, कतौ और जाए, फिर कबहूँ आऊ, जब वो रहिए अच्छे से तो आइब हम आपके परिवार में जरूर एक दाँव मिलबै। और ठीक है, अब हमें जाए दें और आप सब यही बात के विशेष ध्यान दें। चलें, ठीक बच्चा, सीताराम। ठीक बा, सीताराम। सीताराम। एका धई दें, एका जौन है अक्षत, आप अपने घरे में कतौ चढ़ाई कर देंगे, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। सीताराम, सीताराम।